अकेल जान के हड़कावत आ, चल। अकेल जान के ना त हम बरवे काट देबे। अरे माई, मार के काट दही अकेल जान के। ए काका, मार देखा अकेले सबका हड़कावत आ घर में। का हो, ई का ड्रामा फले हा? काट डाला। हम कहते तई दिमाग जो होश कइले आपन। केहू के मेहरारू लड़का के जोड़ा ऐसे सतावत हा, तो आपन जिम्मेदारी खुद निभावा, समझा? हमार गेहूं चल ली ना, हम न्योता खा गए रहे तो। केहू ठेका तोहरे गेहूं ना ले है, आपन खुद जिम्मेदारी निभावा, आपन खेत रखावा, जैसे सब रखावा तो तू हम रखावा। काट डाला। काट डालबे तो तोहू काट उठबे कि तो। कहा थे भैया? हाँ। यार, हमार मटरिया फुलाई गया, फरत काहे ना बा? का करी? का करी? ई काहे ना फरती है बताई? हाँ। एमा लगाए दीन है नजर। नजर? हमका लागत वह मुठनवा लगाए बस यार। नजरिया लगाए मा एक काम करा फराई लागे। का? जो सबेरे लेटरिन करे जात है, हाँ। वहाँ से पानी बचाए के लाया, यही मटरिया में छेड़ देहा। ठीक है, पियरा फुलान है मस्त। पियरवा फुलाना यह है। आओ बताओ का हाल है? बढ़िया है। बढ़िया चाहे भैया, सब ज्यादा ही मटरिया दिमाग को खराब हो चुकी है। का करब्या? का करबे करब, केका का उखाड़ी पावा जाए, हाँ? उखाड़ एक तो हम सब कुछ उखाड़ देब। उखाड़ देबे भाई? उखाड़ दे? हाँ, उखाड़। ले एक बार उखाड़ दे। आओ चला। गेहुआ हमार तो एकदम चर के खतम कइ देहन। लागत आ जौन हमरे पड़ोसी आओ नहीं गाय आए बा एमा। हम एक दिन का चला गए न्योता खाए, मारे माँ पूरा चर के खराब कइ देना। चल दे भाई, इनका बताई थे। और भैया का हाल है? बढ़िया है। लौट आए परदेस से? हाँ, हाँ। लौट आया, सही सलामत रहे कि ना? हाँ, हाँ, सब बढ़िया रहा। बनावत रही। भाई कहते खैनी वैनी बनाई? हाँ, बनावा। रुका निकाल। हाँ। चूना तनी बढ़ाए ले, हाँ। हाँ भैया, बस एकदम मस्त बनाई थी। खा, ले। और? और सब बढ़िया है, कुछ ना। अपनो सब बढ़िया है। भैया, फिर हुआ तगड़ा। खूब रुपये छापे हो गया। रुपये तो बहुत छापे। हाँ, ऐसे जैसे नोटिन नोट छापत हो गया। हाँ, नोटिन में नोट छापे। और बतावा? और ठीक है यार, भैया से ये पूछे आ रहे हैं, गड्डी लाए नहीं है, आज पार्टी वार्टी देते हैं तो ठीक हाँ है। यार, कमाए का है, पार्टियाँ द्या। ये यार, पैसा तो खर्चा करवा दे। तब का तू कमाए जात है? यार, यारी दोस्ती में खर्चा करबे। कौन पार्टी लेबे तू? बस वह खीरा में लाए दे राम खंबा और का। बस, ओकर लाइन है यार, बाइक में पड़ी है। का बहुत, बस बहुत वह लिचाला मैं स्मॉल स्मॉल बने। तो आ जाए शाम की नदी किनारे। हाँ भैया, नदी किनारे आ जाए। चखना लाइक पहुँचिया। भैया, नून मरचा बोक के ले आओ। अरे यार, इतना गरीब ना या, कम से कम 2 किलो मुर्गा कटाए ले, हाँ। भैया, मुर्गा ना ले आए, तो कहबे तो आमलेट बनवाए ले आओ बंडा का। के चराए बा हमार खेत? अरे। हम एक दिन न्योता खाए चला गए, हमार खेत चराए ली ना है। के चराए बा? और तो है, वही रहा नहीं मचाना रस खाए ना पाया हमार। के चराए से? बड़ा गरमात आया यार ये तो। के चराए हमार खेत? लात, लात आज मारन दे। के चराया खेत? बोल जल्दी। ना। बोल। के चराया खेत? हम तो मार दे उधर ये गटइया। भैया, हमसे ना चराई खेत, हमसे इहाँ बतलात ही परदेस से। कहाँ मचाना हुई, हमार खेत ना देख पाया तू? तोहरे खेत का जिम्मेदारी लेही का? हम अपने खेत की जिम्मेदारी डाउ माँ खेत काहे ना रखे तू? तोहरे खेत की जिम्मेदारी लेही, हम तो अपने खेत ना रखा पाए, तो का हम आ जा देखा हमार खेत तू ही चरवाए यहाँ। हम ना चरवाए, जा देखा जे केस पूछा, हम ना जाने। जा। काट डाउ, यही सही बता द्या। बोल जल्दी। का बा? काट डाला। हम ना ली नहीं। लीन ना या खेत के चराए हमार? अरे यार, हम खेत तो ना चराए। तू वही का बात जाते हमार खेत ना देख पाया, काट डाउ मुड़िया तहार। अरे यार, हम काहे तो आ खेत देखब? काहे ना देखब्या? काहे देखी? हम आपन खेत देखब कि तोहार खेत देखब? एक दिन हम चला गए रिश्तेदारी, त हमार खेत चराए लेबा तू सब। काहे हम चरउबे? काहे फिर हमार खेत चर उठा बाटे? काट डाउब एक एक जने के, सही सही बताए ताकि तो। बांका दिखाओ तो यार, मार दिया आज। चापी जरूर, चापी ये तो परदेस से आया, इनसे कौनो मतलब ना आया है। भैया, हम ना जाने की सब। बोल जल्दी। अरे यार, हम अगर पता चल गए ना, तो मूड़ी काट देबे के एक जने के। ठीक है भैया, जब जानकारी होए तब काटे आवे, तो अबे हमसे कुछ ना करे, जा। काट डाउबे के एक जने के। अपने घरे जा। के रहा भैया? अरे यार, का बताई, वह बिल्लवा रहा नहीं। कौन बिल्लवा है यार? अरे बिल्ला है, बिल्ला सिंह। के खेतवा चराए ले? के खेतवा पता ना के चराए लिए, मैं सही में काट डावत। तो भाई काट डालत तो आज संझक पार्टी कैसे होत? हाँ यार, पार्टियो ना होए पावत। बेकार हो गया सब। भले भसा चला गा, जियो छूटा। चला जाए दे, ओकरे आवे से पहले चला आवा, चली पार्टी उल्टी कइ लिहे होए। हाँ। तू चखनवा लउबे कि नहीं? हाँ भैया, ले आओ, कुरकुरे ले आओ। चखना लेके आया। का ले आओ? अंडा फ्राई कराए। चला, अंडा। खेत रखा हुआ है, अगर अब की बार देख ली, काट डाउब अगर हमारा खेत जे चराए। यार, तेरा भैया ही बार बार आ जाता है यार। अरे भैया, बिल्ला, बिल्ला, ऐसे ऐसे काटत है। ऐसन गाँव में नहीं रहत नहीं है। हाँ भैया, हम सबको झेलत है, मैं जानता है, तू परदेस कमाता है। नशा उशा करत का? अरे देसी मारत, देसी। अरे यार, ऐसे तो आदमी आ जाए बम्बई में, तो बम्बई वाले भाग जाए बम्बई छोड़ के। बम्बई वाले पैंट मूत मरिहैं इनका देख के। हाँ, ये तो है। भैया का नाम सही ढंग से मशहूर मिरिंडा बाबा के नाम से मशहूर है। मिरिंडा बाबा? अच्छा। ये हमेशा मिरिंडा पियत है। अच्छा, ऐसे तो यार बच के रहे के पड़ी। बच के रहे के भैया, अब चली पार्टी कर दे कि तो आज चाप देगा टैयो। हाँ, तो तू चखनवा लाए। चला, आज पार्टी क्या कइ ले, ना अगर गुरु को पता चल जाए, सही में रेत दे। पहले इनसे पूछो, चखनवा लइने। हाँ भैया, आमलेट लइया, भागा यार, चला गया, आज चाप दे। चला ना, बिल्लुआ गुस्सा ना हुआ है। गिलसिया के लाए यार। हाँ, ले आओ यार, चला। चला। चला, आओ, चलिए। अच्छा भैया, हमार गइया कोरावत जनात गया कुछ? हाँ, लागत गया, 4 महीने बच्चा कइ दे। अच्छा। ए भैया। हाँ। ओए, मलवा का हाल चाल है? भैया यार, मलवा धोखा दे चुकी है, ओके बात जिन करा यार भैया। हाँ। अच्छा भैया, हे भैया, हाँ। पता लागत ये मुठलवा गेहूं चल रही है। कौन मुठलवा? अरे जो ना गौना, बांकला खेरा था, पेलू डाए जे चुराए है। हाँ। तब तो मारू डाले भैया। हाँ भैया, आपन गाय वा गया है। हाँक लेवा जाए, नहीं तो आज ये ना पहले एक एक जने का। हाँ। तार ना करे भैया। नहीं भैया, माँ तो यावा चरत बाटे, तो ना इधर खेते बगली बाटे, माँ तो ना गई बाटे। हाँ, हमारो वा है, वा गया है कि के का है भैया? पता ना भैया, के हम तो ना जाने, माँ तो ये बाटे। खेत हमार के चराए? भैया, हम ना चराई। काट डाउब एक एक जने के। ना भैया, हम ना चराई भैया। गाय अपन बहोल ले आ। हाँ भैया, जाती हाँक लेब हम अपन गाय। हमार गेहूं चल लीन है। तो? काट डाउब। हम का करे चल लेबा? काहे हमका काट डाउबे? तार बगल गेहूं आयो, तार तो नहीं चले, हमार कैसे चल ले? हम आपन देखत रहे, तोहार काहे देखी? हमार काहे नहीं देखू? काहे देखी? काट डाउब, माँ मूड खराब है। मूड खराब है, कैसे काट डाउबे? काट के देखा। काट डाउब, मूड हमार खराब है, मार दे, हम सही सही बताओ तई। मार के देखा तू। गेहूं माँ कैसे चल लेस? भले चल लेस, हम काहे देखी ता गेहूं? काहे ना देखबू? भगवती गाड़ू हमका टर्राता है के? काट डाला, मूड माँ खराब बता दे दई। काट के देखा तू, चलता ही बोला पड़ोसी का, अकेले देख के हमका यहाँ हड़कावत है तू। काट डाला, मूड माँ खराब बता देता कि सही सही बता दे, गेहूं माँ के चराए आए? काल ने के चराए बा? हम काटनी तो गेहूं के हम ठेका लेई का? तोहार गाय ना चरे आए? नाही, हमार नहीं चरे बा। गटैया ऐसे काट देब तोहार। काहे माँ गटैया काट देबे? गेहूं चल ली ना हमार। हम तोरे गेहूं ठेका ना ले, हमका तू अकेल जान के हड़कावत आ, चल। अकेल जान के ना, त हम बरवे काट देबे। अरे माई, माँ का काट दइया अकेल जान के। ए काका, मार देखा अकेले हमका हड़कावत आ घर में। का हो, ई का ड्रामा फले हा? काट डाला। हम कहते तई दिमाग जो होश कइले आपन, केहू के मेहरारू लड़का के जोड़ा ऐसे सतावत हा, तू आपन जिम्मेदारी खुद निभावा, समझा? हमार गेहूं चल ली ना, हम न्योता खा गए रहे तो। केहू ठेका तोहरे गेहूं ना ले है, आपन खुद जिम्मेदारी निभावा, आपन खेत रखावा, जैसे सब रखावत है, तू रखावा। हम काट डाला। काट डालबे तो तोहू काट उठबे कि तो आपन देखावा, खेत आपन देखा, गोरू रखावा। हमार गेहूं चल ली ना, इनके गेहूं ना चरे। तू यार बड़ा पागल आदमी है का यार? आपन जिम्मेदारी खुद निभावे चाहिए। तो सड़क कहाँ पे हाथ दारू उतर जाए ना, तो सही हो जाएगा। हमार गेहूं काहे चरे, इनके काहे ना, जब बगल गेहूं है ना, उ काहे? ओका क्यों ना जिम्मेदार है? हम काट डाला। हमका मेहरारू देख के अकेला खड़कावत है। काहे तू खड़ी रहा, बताई कैसे छुई ले, बताई इनका हम। बार काटत रहे ना। बार कट के तो लहू काट देबे। मुंडी कइ देबे इनका हम। तू चुप मार के जा, आपन खेत खुद रखावा और आपन जिम्मेदारी निभावा। जेकर खेत आउ खुद आपन देखत है। अबे हमका जानते ना के यही हम। हाँ, ना जानती तो ठीक है, जनबो जिक्र आपन तू। हम काट डालब अगर खेत एक लगे हाँ, जा, चला जा यहाँ से। काका बहुत पागल लागत रहन हमका। पागल नहीं, कसाई है, कसाई जान लिया। अगर हम पीछे में आइन होई, जो तो उम्र के लिहाज करे तू, हाँ। ना अच्छे अच्छे जान ला, ओकर नाम बिल्ला है, एकदम भूमाफिया जान ला, एकदम कसाई है वो, सबका बाल डावत है। अब भाई माँ गटैया काट डलते हैं। अब कभो आवे ना तो घरे में तू रहू, घरे में से आवाज देहू, बहरी निकलू जी। अच्छा। हाँ, सही कहा था। बंद कर देहू तू। हाँ, हमरे घरे केहू हइयो ना बा। हाँ, जा तू बंद कर ले तो जाई हम, ना कोनो तो घूम के आए, खोलू जिन तू। सही कहा था काका। का भैया, इहे ने का होने यार? इहे यार, टेंशन ना ला, इहे कहे यहाँ आवे क्या? हाँ, आवे क्या? उनका देखा लावत इतना है। आज के यार, नदी किनारे पहुँच तो गए। चलिए। चलो, लाए ना का? लाए तो ना यार, जा लेता हो, भाभी से अपने मांग ले, दे देंगे। जाओ ना। जाते लइ आई थी। मांग के आवा। चला, लेके आओ, हम तो चलते हैं, आओ। चल तई, लेके आए हो। हाँ, लेके आवे तो चखनवा तो यार बतउबे ना अब है। जाए दे, टाइट रहे, मार दे बिना चला, चखना का। ठीक है। बढ़िया है, मौसम बहुत बढ़िया है आज का। यहीं बैठा। यहीं बैठी था ना, का बैठा? बैठा। बैठा, बैठा। वहाँ तो है यार, तो। हाँ, भाई दे। ला भैया, लेके आए, ना देत रहे, जबरदस्ती मांगे हैं, कहे भैया मंगाए हैं। चखनवा हो तो है। अरे यार, चखनवा, आप देखा एक दाँत तू दारू भूल गया, वैसे हम चखना भूल गया, वैसे मार देवा जाए, का मतलब है? अरे, चलो, ठीक है। भुलक्कड़ है। तू न पीबे का? हम ना पीत ना यार, तो ई तो तोरे सब बरे मंगाए रहे हैं। अरे यार, इतना मया था तू हमका सब हाँ यार, गाँव वाले के मया, हम ना के का मया। लेकिन जना कहा यार, पार्टी हो जाती है ना, बिल्लुआ गटइया काट देना, पार्टी क्यों ना होता है? हाँ, तो तू दू जने पार्टी कर ले ना, बिल्लुआ आई जाए तो गटइयो काट ले। चापे तुरंत है, ले भैया, मार तक पैक। खोल ओल के ले आए, मारे आए काहे खोले? वही हम खोल दे। खोल दे, पी ले। ना खोले, हम कहे भाई, रास्ता में बिल्ला उल्ला मिल गया तो खोले रहा तो पेले चला जाब ना। चला ठीक है, पी ले। चला। ए, रुका रहा था इधर। चेस तो कइले यार, तू तो पहले न पी लेता है। बैठ यार, चेस करे क्या यार? मारे, ये क्या है? चेस कर, चेस। लागत पी ले यार, पहले नहीं गिरत है। चल। बड़ा टाइट है यार। अरे तो बम्बई के माल है ना। हाँ, महाराष्ट्र के माल है। ई माल जोन है ना, लागत नकली है। नकली ना, ओरिजिनल है। एक अगर बिल्लक पियाए दे ना, बिल्लक बोलती शांत हुई है। बिल्लुआ चाप दे, चाप। हाँ। डायरेक्ट। बिल्लुआ आई जाए तो गटइयो काट ले, पी ले जल्दी, चली जाए चला फिर। जल्दी पी ले। ये तही। मजा आ गया। मजा आ गया। हाँ, चखना होत ना तो मजा में भूल गए, छीने चखनो है। मन तो कहा था ये बोतलवा मारी तो मुड़वा फूट गया, जो चखना वाला यार। देखा, भैया दारू भूल गए। तो तू चखना भूल गया। हाँ, बराबर बात। अब भैया का बताई, भैया खुद लल्लन टॉप। मारे रहा, मारे रहा। एक के पैक है ये है। वाह। खत्म हो गई यार, ये गरमावे ना है कुछ। गरमान ना? खत्म करा। ना गरमान। अरे बिल्लुआ आवत है, भाग जाते हैं हम तो। हाँ, कौन डाला बे? का काट डालबे? का काट डालबे? क्या बे बिल्ला? अभी तेरे को साले मारूंगा, खोपड़ाई फाड़ दिया। यहाँ तो हमका कानून बताओ था, काट डाला बे एक जने की। क्या काटेगा बे तू, क्या काटेगा? इसको बता पहले, क्या काटेगा? काट डाला। काट डालबे। ए भैया, तू काटा ओटा ना। काट डाला। या देखा का लाई तोरे बरे। माल, माल। इधर। मजा आए? एक नंबर का माल है। अबे सब के हैं? भाई हैं? हाँ, भाई हैं। अब काटे ना, एक सब रख दे, ठीक है? चली बम्बई का। बम्बई ना, एक रख दे। बम्बई का सबसे दारू पिए जाए। बम्बई में दिखाई देबे, जेल हो जाए तो। अच्छा। हाँ। यही ज्यादा पीली ना है। एक अब देवा ना, तू एक रखा, आवा चली जाए घरे। नहीं, इन्हन गिरगी नहीं उठावा। मगर हमार खेत ना चरी ना, काट इन्हन के उठाई ले, अब तो खेत और ना चरी। चला। बिल्ला भाई, बिल्ला। काट डाला। अपने अपने घरे तो कर छोड़ दी। बिल्ला भाई, जय हो। बिल्ला भाई। भाई का काटा बंद करा, चला घरे। बिल्ला भाई। पकड़ ले बिल्ला भाई, इन्हन गिरा था।